समझिए में नाई आवत कि रोज के हमरे साइकिलिया क हवैया खोल देत है। वही कल्हिया हवैया भरे रहेन और देखो आज हवैये नाई बाय। ओहो कलुआ बप्पा, तोहार माई कैसी हई? घर में केतनो कमवा कइलियो, लेकिन तोहार माई चार ठो बतिया सुनाए बिना मनती नाई। तोरे लिए वैसे कमवे करत हियो कि माई हमरे चार ठो बात सुनावत ही। और जाके केहू के घर में देख लियो, पतोहे लोग सुबेरे में उठ के काम वाम कइ लेत ही, तब उनके सबके सास लोग काहे चार ठो बात सुनइहैं? और तोहरे लोग ये हो कि जनी 6 बजे की हो, जनी 7 बजे सोए के उठबू, तो माई हमरे चार ठो बात नाई सुनइहैं? हम तो कही थे माई हमरे चार ठो बतिया सुनावे जगह 10 बात सुनावे, वो तोहरे लोग के लिए कम है। ए कहे तुम्हें अपने माई के समझावे के, उल्टा तू हमही में कमी निकारत हो। तोरे लोग अपन आदतिया सुधार लियो तो काहे हमार माई बोलबे करें? घर के काम छोड़ के का यहाँ आई के हमरे बेटउआ के सिखावत हो? चल भाग यहाँ से, चल भाग।